करबो, चाय बनाइत है तो कहाँ रहब, यहीं चौकवन में तो बनाइब। अरे तो ई का रखे है मुड़िया पे? कोवा जान परत है, कहाँ पाई गई रे? ई नाई जान पाई बड़की अम्मा, हमार अम्मा खरीदे रही एक ठो बड़ा एक कटहर, देखिन पाक निकल गए, तो आधा सब जनी खावा गए और आधा कहिन ले जाओ दे आओ बड़की जिज्जी के, तो हम कहे ला बड़की अम्मा दे आई। जा ये कलुओ, जब कोनो चीज खरीदिहैं तोर माई, और जब बच जाई तब बाँटत हिन, और न तो उनके ढेरा नाई भरत है, अपने खाए किनारे कइ देत हिन। हाँ तब का, मने आधा कोवा भेजे हिन, आधा, और इतने में हुआ ही हमरे घरा में, तो भेज दिए हिन, बच गए तो भेज दिन, नाई बचत तो नाई भेज दिन। अरे बड़ी मतलबी ही एकर अम्मा। अरे बड़की अम्मा, तू तो बड़ी चालाक हियो, आपन नाई बताई खाली हमरे अम्मा वाला कहा थियो, लेकिन बनवारी भैया जब बियाहवा रहा, तो जन लड्डुआ कुल बचा रहा, इतने दिन तक घरे रोज सड़ाई दिए रही, तब लाई दिए रही हो, और कहा थी कि हमार अम्मा कोवा तो हमार सही बा, अरे बची गए तो ला आए, लेकिन खराब ना बा, तू तो सड़ल लड्डू लाई दिए रही हो। ए, ये मोरी मैया, यन्हन के